भैया मारे तो और का करे, ऐसे ज्यादा। मार खाया, देखा तो ये। चला भाई, तोहरे ज्यादा लग गवा, तू जा दवाई कराई आओ, जा पहले दवाई ले, पहले क्या? तोहरे में तो लाग बा। मैं जाके दवाई कराई आओ। जा। आजकल गांव की स्थिति बहुत खराब चलता है। का बा? अरे देखत हा, चोर निकला है, पहले ड्रोन चोर निकले, ओकरे बाद अब चिंदी चोर आई है। चिंदी चोर? कहाँ चोरी करे? अरे शर्मा जी, जूता चप्पल गायब हो गई, तोका पता नहीं लिया? अरे सर, अब तक ड्रोने का आतंक रहा, अब चिंदी चोरे का आतंक होइ गया बा। वही तो बा, गांव माहौल वहौल बहुत गड़बड़ है ये सब में। आज ठिकान नहीं सही से। मारे अनाथ मचा दे सारे चोरी करके। बहुत ज्यादा तो है। जय राम भैया। जय राम, जय राम भैया, बैठे। का भा हो? अब बैठे, बैठे। ये तो सब डराने से लागत है। बैठे, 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 बैठे। पहले बैठे। अरे यार भैया, हम ना बैठे। अरे बैठ गए, बैठ गए। रहा दिया, रहा दिया। यार, का करे कुर्सिया हटा ले है? कोई ने कहा ना बैठे। यार, हम तो ऐसन कहत रहे ना बैठे। यार, देखा यार, पहले अपने कहन ना बैठा, वहीं कानून बताओ। तुमको कुर्सी दे दो, तो बैठो। अच्छा, बैठा। यहाँ आओ। इसे मजाक करे लाग रहा था, हरदम मजाक में मूड रहा था। मजाक का, यहाँ पूरा दिमाग पागल हो गया। होता है, तू मजाक कराता है। कौन सीरियस बात है तो भैया बताओ, माहौल क्या है? अरे भाई, चिंदी चोर निकल गया है ना। चिंदी चोरी का हो? यार, अरे, इनका बताओ भाई। कोई चिंदी चोर नहीं पता यार। अरे, सारे बताओ जूता, यार। चप्पल, चड्ढी उड्ढी सब चुरा लेते हैं। केकर चुरा के ले गए? शर्मा की है। शर्मा जूता, चप्पल, ओकरे बाद टिकुली, सेनुर, इसी सब चुरावत हैं भाई। चिंदी चोरी अरे, मेहरारू काम है क्या हो? टिकुली, सेनुर सब चोरी है भाई, पता नहीं, चिंदी चोरी का भाई करत हैं? और का सुरता सोनो न चुरावत हैं? उसने जोन पावत हैं, सब चुरा लेते हैं। और कुछ तो बचा हुआ है, बस ये टिकुली तो 10-5 रुपये वाली गई है, कौनो दिक्कत ना है। अरे अबे एक जने की है बाबा, सब हो जाएगा, तब मुंह बना लेबा भाई। बात तो सही कहा था तुझसे यार। ये हमका चड्ढी तक नहीं छोड़े हैं, नंगे टहरत हैं। वो भाग, फटी चड्ढी। कौनो दिक्कत ना आइबे, होत रात छोट मोट चोरी। मस्ती में लेते हैं। मस्ती में ना यार, कुछ ना होत, होए ना, तब पता लागे। हाँ, हो, चला, हो, जब देखा जाए। हाँ, ये पता नहीं, हम यहीं बैठी। ये ड्रोन चोर सुने रह नहीं आए? ड्रोन चोर तो भाग गए साहब, जान रहे हैं। अब नया आई है। भाग गए, अब चिंदी चोर निकल रही है, ये बस यही है, ये ना समझ में आता। वो सब किए हुए ना, तब हम सब मजा लेबे। ठीक है, जब होए तब ले भाई, मजा। तो बात, गाँव माहौल बहुत खराब लागत है। और का, गाँव में चले, गाँव मनाई कोनो रहता ही नहीं। अरे हम चेत रहा। हाँ? तू तो ये रहबे करबे। सब कलाकार है। तोरे सब की चोरी करी है ना? चला चुप रहा, कब्बल घट घट करे यार, बता, बता। कौनो अच्छा बात खोला, ये चिंदी चोर, ड्रोन चोर, उल्टा सीधा लेके आवत बात। अच्छा बात कौन बताई यार, जना हमका लॉटरी लग गई, अच्छा बात बताई। काम जोन चलते हुए बताई जाए, तो का अलगे से बताई जाए, तो ले जाए। हम सुनी यार, गजोधर मेहरारू बड़ी मस्त है। यार, ई सब का बात करता है यार, छेड़ाई वाली बात करत हुआ ही। ये सीरियस मैटर चलत बा, छेड़ाई वाली बात सुझत है। ए, चुप रहो बे, हमें बोले दे। चोरी के माहौल है। चोरी के माहौल है त का भा? जवन होई गयो का छोड़ा, अब कोनो नया बात खोला। तोका सतर्क कई जात बा, तू मस्ती में ले। हमसे सतर्क होइए भैया, हमका सही बता, बहुत ज्ञान नहीं देता बच्चे का सही। का होई जावे बा, नहाई जा रहे हैं, चड्ढी गायब होई। ए यार, फटी चड्ढी चुरा ले बहन। इसका मतलब समझे दया? ये तो यार बहुत बड़ा चोर निकलत है। बहुत बड़ा चोर, उहे तो मामला वही है ना, ये ना समझ में आता का कही जाए अब। हाँ, तो अच्छी बात बतावा, ये चार मनई बैठे सोचे जाए कुछ, खाता हुआ। इन्ने दूर में खाए, हमेशा ही उल्टा दिमाग चला रहा है। अरे यार, जब सा ये बेइज्जती के बाहर काम ये रावण करा बांध चला जाता है ये से। कहाँ जाता है, बैठा यार। हाँ यार, अरे जाए दे यार, वो गंदी सोच हरदम ऐसे करा रहा था। ये सारे दिमाग में पूरा घबराई अब यार, भले सारे तो चड्ढी उड्ढी चोरी। अरे बे, बैठ, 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 इनका सब बोले दे। सारे दूसरे कंगाल हो जाए जब सब जने एक दिमाग खराब लागे, बस हाँ, पूरा मार इनका भगाए ना, जब कबहूँ खुश ना रहा बे। इसे चल जाना है तो हम जूते लाए मारब मैं। कहूँ भाग, हर जा भाग अपने साथ, दोस्त के साथ। चोरी होए ना तो रोवत होगे तब लाते कहीं आ। दिन ऐसे डार गए ना, कपड़ा मंगवा, लात मारब, लात। हाँ, ठीक है, ठीक है, देख ले साहब। हाँ। देख ले। इतना आराम ये नहीं है, गाँव शर्मा जी पूरा चोरी होई है। कोनो चिंता ही ना है इनका सब कुछ। बताओ, का कही जाए यार? देखा भाई, सब जने अपने घरे सोवत जागत रहा, हम तो ये कहा। हाँ। और का? ये चला भाई, चला घरे, टाइम होई गया बा आवे के। सही ये रुका, रुका यार, हमारे मामा के ना ऐसे मुर्गी जाते, इसे उठा लेंगे। वाह, देखा भाई, तेरे मामा के कब कहाँ पहुँच जाते हैं, कुछ पता नहीं लगा रहा है। ऐसे चलते रहे, जैसे गए घर वैसे गायब। भाई, हम तो कहा थे यार, अपन अपन सामान ले चला भाई साहब। ए भाई, हमार एक सब लिया चला यार, टेबल में कुर्सी ना, हमका मार मेहरारू लाते मार के भगाई थी घरे में से भाई। ये तो सरवा जोरू गुलाम है रे। अरे बहुत डेराई मेहरारू भाई। आवा। ए रुका रहा, हम चलते हैं। चल भाई, चिंटू चोर निकला है, एका सब कपड़ा अपने लइकन लाइक करो। नींद है बैठे रहा, चलती लेटब आराम करब, सोवे के बा ना है। सोए तो हमार इधर चोरी भाई, टोपी ओपी मत पहन ले, एको चीज गायब ना हो जाए। आज ही देखा ही पकड़ी थी, सोवे के नाटक करब बा। जहाँ आयन तहाँ ले के ना, पूरा गाँव बोलाए के ना, वो मरान मराओ, चोरी करे बोल दे। छतवा हमार खराब होइ गया। इस कारण के यार, जैसे यार तुरंते गाँव वाले फोन पे बुलाए, सोवे के नाटक करे पड़े। हाँ? सोवे के नाय बुलाला, सोवे के नाय तो कर, जागत रहे जागत। आज चोर पकड़े के बस कैसो कैसे। कौनो और सामान है? अरे बाप रे। पूरा हमार फोनवा चोरी होइ गई। सारे हम कहा थे सोइ जिन ना, तो सोइ गया ना। पूरे सामान कपड़ा लत्ता सब चोरी। ये एक बची है। कहाँ जाब हम? हमार कुर्सी उर्सी सब गायब होइ गई। ये खटिया बची हुई है, कपड़ा। अरे बप्पा रे, हमार कुल चोरी होइ कपड़ा लत्ता, हम कैसे जिया बरो? अरे हमार खटिया बची भी, ओका लाई ना तो वो चोरी हो जाए। चलिए खटिया। ताला मार दे, चिंदी चोर निकल रहे सारे। ओकर बाद जाई, जंगल खिए से खाद ले आई, छीट दे ना, बाबू ससुरारी गए हैं, अही ऊ चपान चपही ना, खाना में चलती। हम एक दाईं लेके जात ही, फिर ओकर बाद तै लेके जाए, ठीक है? दिलवा मांगे ले गमछा बिछा के। लूट गए, बर्बाद हो गए। हमार पूरे लूट ले गए, कुछ ना छोड़े। ये शर्टवा ले गएन बाबू, छान छान धर रहन, बलियो ले गएन। यन बाबू हम का बताओ, बाबू साइकिलियो ना छोड़े सारे। यन हम बाबू का बताओ, जाते ही ढंग से। रोवा जिन यार, सब सही होइ जाए। अरे भाई, एको कपड़ा ना छोड़े। यार, हम आपन तोका कपड़ा दे दे यार, चिंता काहे करता है तू? सारन पकड़े होए ना, ऊ मरान मारे होए ना, जिंदगी भर याद करिए सारे। अरे ढंगलवा, तेरी बच्चा है, तो घर ही रहता है। का हुआ? हमारा लूट ले गए पूरे घर। बाप। हाँ। दोनों मिले लूट लेन रे। हमारा लूट ले गए, कुछ ना छोड़े। हमारा घर लूट ले हैं। बाबू साइकिलिए तक ना छोड़े। हमार तो कपड़ा ना बची, एक बची बा। बाबू छान छान के शर्ट रखल है। रोवा जिन, रोवा जिन। वो ले चला गए। रोवा जिन। अच्छा, एक बतावा, तू कहाँ गए रहा जब चोरन आ गए? बाबू कारण खाद छीटे, हम कारण खाद छीटे। तू तो सोते रह गया। हमार आँख लग गई, का करी भैया? तू सब सारे इतना लापरवाह हो गया कि घर ना रखाई पावता। ये घर की जिम्मेदारी उठाओगे तू सब ना ससुरे। का बताए भैया, आँख लग गई। सार आँख लग गई, उधर के लोई लौट गई, लूट लेन। ये तो ससुर खादे बहावत रही है। बाबू ससुरारी गए, उन्होंने कहा, "ठीक है भैया।" तू यार बियानो ठीक है कर रहा कि ना बे? यार तू सब चूतिया है कि घर की जिम्मेदारी ना उठा सकता, तोरे ऊपर घर के भरोसा रख के सारे हो। हम नाकस होए यार। देखा था हमका, दिन रात बैठे ही हम। चला जना तहार बची बा, हमार हमरे की ये ना बाल डाउट सारन के। खाद ना छिड़ोई जाइए रे बाबू, कहे रे तब चला गए। का बताई यार तोके सब हम। यार हमार घर लूट गए, तना लूट गए भाई, तहारे बची बा। का चाहता हमरे लूट गए? नहीं यार, तहार बची बा, अपन बचाए रहा। हमार बचिन रहे, हमरी खेंगे ना सारन बाल दे भाई हम। ठीक बा। चलते ही भैया। अरे यार, जा जिन यार, हमरो घर बचब यार, बचा ले जा भैया। हाँ, ई बात सही कहते हैं ना, माता लूट गया, नहीं के बचावा जाए यार। का भो, का बा? भैया, किस परेशान लागत आपके? अरे यार, बेचारन के दोनों मिले घर चोरी हो गई यार, सारे चिंदिन चोरवन कुल चुराए ले गए बेचारन के। देखा, हमार बात को लग गई ने? तो कहा था हम सब जिन भगावा। भगाया तो भाई ना तू, तो देखा। सब भगाए, उल्टा बात करता रहता, भगाए, ठीक है? हाँ, यह कैसे करता रहा भैया, जा, चला जा आराम से हमारे घर से। तू तो लेकिन भगाया, भाग गया। सीरियस बात होत रही, तू सब हुआं भौजी लावत हा। बेचारन के देखा का बा? भले हो गए। तू सोते रहा, लूट ले। कपड़ा ना छोड़े ना। हम तो तक बताई, जवन बा अच्छे के लिए होता। अच्छा, कुल लूट ये सब अच्छे के लिए होता। और क्या? अब बेचारन कहाँ रहिए, काव खाइए, काव पहनिए? सात दोस्त है ना, तो अपने के लिए लिया। हम तो खियाओ भी है, तोरे जैसे नीच दोस्त रहिए सारे, क्यों ना पीछे तो कर सकते थे। तू ज्यादा बोलता, तू सराप देवाई दे भगवान से भाई। हाँ। तब तू भोगबा। तबीयत हमार लागत है। हाँ, तोरे मुड़ो दिख रे रे का। ए, अरे यार। ओकरे बाबू अमेरिका से लइया आए रहन ओकर टोपी। हाँ। अरे बाबू कब अमेरिका लान कर बाबू कब अमेरिका से रहे लगे हैं? हाँ, ओकरा हमरे दादा रहत रहेन। दादा तोरे उठा मर गया रहन, वो गाड़ी नीचे आई के। दादा अरे हुमस जब लौटत रहेन तब मर गए रहेन। हाँ तो कुल सामानवा हेराई तभी कैसे मिला है? यार कहाँ मतलब थोड़ी है, कहाँ यार टोपी हमारा है। टोपी एकर है। भैया, यहीं रहा, ज्यादा तर्रा जी। टोपी एकर है, लगा रहे हैं। ए, ज्यादा तर्रा जी, चोरी भैया ना ठंडा में बैठे रहा। तू काहे बोलता तू का बोलता है? हम बात करते हैं ना। जो होता है तो ओकर टोपी है, ठीक है, बोला जी। टोपी दे यार। पहले ओकर टोपी दे रे। टोपी दे। अरे, टोपी हमारा है। हट, हट, हट। अरे, हमार फाड़ गया, हमार फाड़ गया, टोपी छोड़ दे भैया। टोपी दे ओकर, ए। चल, हमार टोपी दे यार। सारे तुम पद को दे दे, तारो घर लुट जाए, जा। तो टोपी ले चले गए सारन रे। हमको लागत है, इन्ने दोनों मिले की किरिए करा महा है। हाँ, तो भाई अपने से चोरी की बात करत रहे, इतने सारन बुरा लागत रहा, अब वही करत रहे। हमका सार बदुआ देख के लगा। टेंशन जिन मिले, हम दोनों मिले बाटी तोरे साथे। हाँ। ये रखाओ पूरा घर, पूरा दिन रात कह दिए। कहाँ टोपिए कहाँ पाए सर, हम तो ये सोचते ही। नहीं सर, चुरावे काम है नहीं सर। चिंता जिन करा, अगर ये सब होइए ना, तोरो घर नहीं चुराए होइए तोरे घर। अगर ये सब होइए ना, पकड़ब ना, थाना में लिया चलब। आज पूरी रात ही पहरा देब। और का? रात हो देता। आवा, आवा, आवा। कहाँ चली? घरे में। चली घरे। हाँ, आवा। ढंगल पंगल, हमार बात सही सुना। हाँ। पंगल, तू जा दरवाजा बंद करा। हाँ। ढंगल, तू जाए बा, देखा बर्तन फैलावब ना, ओकर दरवाजे के लगे फैलाई जा। का करे? चोर आए ना, बते नाहीं मारते, गोड़े धरत हैं, खन्नस बोले, अपने से जाग जा। गेटवा खोले ही तो बर्तनवा ऊपर भाग गया ना। तबो सुनाए, तबो खुली, तबो सुनाए। सही कहत है। दिमाग, चला, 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 जल्दी। दरवाजा बंद कर, फैलाओ तो ही मौका। आराम से। अरे, एका लगावत है, कहीं चोरवा अंदरवा आए। यही चोर ना आए पाए। भाई, कम काम में गिर पड़ जाएंगे। ससुर चोरवा पकड़ा क्या है अपने साथ के? अंदरवा आए तब पकड़ दे। खोल, खोल। चल, चल। लेकिन हमरे घरे में इतना सामान है, उ दिन भरत भरत उबिया जी, हमार सामान है नहीं भरे। डाला लेकर गई। एकदम सही कहा तू, तबे सब सामान खत्म हो गया पूरा घर। सारे दोनों दोनों मिले चाहते ना हमार घर चोरी होए। नहीं, नहीं। नहीं यार। सारे। चोर पकड़े जाएंगे। वही है ना कुल काम। हाँ। आराम आराम अंदर चला। आ सुना, एकदम कुकुरे के नाई जागत रहा, ठीक? जैसे कोनो कुछ सुनाए, तुरंते उठ बैठ गया यार। भूख ही लगा ना। एकदम कुकुर रह गया सार। हट। चल अंदर, आराम आराम चला, बोले जी। वो बैठी हुआ। हाँ? सारे वो मूर्ति है। चल अंदर। डरपोकना मनई बोला है यार। सारे तबाही के तोरे घर में चोरी भई। चुप, चल। आओ। देखा। तोरे घर में बहुत डर लागत है। हमका डर लगते नहीं, हमार घर आई तो का डर लागत है सारे। बत्ती उत्ती बारे ना है। बत्ती बारे रही ना, जोने हमें देख लेई हमका तो कहाँ बाटा। हैं? अरे यार, सब बाबा, इन्हें बत्ती सोवे का जाके कह रे। बात सुन। पंगल ए, रुको, रुको। हम एक पैर लड़ जाते, तू एक पैर लड़ जा। ए, हियाँ बैठ के। ठीक बा, सही रहे। ये तमाचे मारत नहीं, खड़ा हो, खड़ा हो। सारे, मार बात सुना। पंगलवा, तो दरवाजा बंद कर। हाँ। ठीक है? और तई तुरंते ही आई, एक पैर बैठ जाए, ठीक? ऐसी झांकत रहे। और तू खड़ा रहे। हाँ? भाई, दोनों रपट मारब ना। हम लेटब। हमसे पहरा देब, तू लेटबे? घरा के करा? तहार। तब? मौसा जाती घरे। अरे, बतिये सुन बा। सामानो बचे रे, आधा आधा दुनिया में देबे यहाँ, काहे चिंता लेता? ठीक बा। ठीक, दरवाजा बंद कर। जाते हो ना, ना। बंद कर दिया भैया। हाँ, बंद तो बा। सही कहा। ससुर, ये कब बंद करी, को कब बंद करी क्या? वो बंद है पहले से। बंद करेगा? सारे चोर। चल, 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 ड्यूटी पे लग अपनी। हाँ? सारे तुमको खड़ा होके करे, ओकर बैठी करे। थक। सारे काम चोर हो गया। चल। जोन कहे ओकर याद आए ना? हाँ। हे जानते हो ढंगलवा? हाँ? तै ओके बगली सोई जा, हम एपे सोई जाई। हाँ बे, सही कहत है। अरे सारे, इतना जुगाड़ लगाए रहन, जने खन्नस कर इतने से खोली। मैं पानी आए भाई। हेलो, भाई, चला, आपस से काम हो गया। चल, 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 चल। ए, ए, रुको, रुको। ई सार ज्यादा बोलत रहन। एकर घर लूट के चला, कुल साफ कर दिया। तेरे घर में बहुत माल दिखाता है। हाँ। चल, चल। एह मुर्गियो एक मिले बा। ये भी, हाँ, मेरे कथरी ना आई, आई। भर ले, भर ले। अच्छा। ए, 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 एकर मोबाइल के बहुत कीमत है। ले, ले, ले। फोन आता है रे। हाँ, तो। हेलो, हेलो, रुका, स्पीकर डाल दे। हाँ? पकड़, चोर, चोर, चोर। यार, पकड़, ए, लाइट जला दे। मंगलवा कहाँ गए? अरे, लाइट ये बुद्धि रे, लाइट जला। पकड़ा ही, पकड़ा ही, पकड़ा ही। कहाँ गए रे? कहाँ गए रे तेरे सारे? मंगलवा? अरे, चोरी कर रहा है। कहाँ समझा? कहाँ समझा हमका? जागत ना काम? कहाँ गए? एको कहाँ सा? तुम भगवान, हाँ? मोबाइल चोरी हुआ। मार बिठा दे रे, खतम होइ हैं सारे। कहाँ भागे? तुझे मारा हो। लाइट जलाई। का बरे चुड़ैन के? अरे चुड़ैन आ रहे, बहुत मारे उसने के, मार के सन कइ दे। अरे मार के सन कइ दे। तू कहता मार के सन कइ दे, ऊ कहे हमका मार के सन कइ दे। तुहन के काहे मार दे रे हम? आपन देखा पहले। सारे आग साग मार फोड़ दे हैं, सब कितना मार मारे हैं। लागत है चोर समझ के धन मार दे हम। तब हम के का मारे? हाँ? पता ना, उठा तू सब यार, इतना मार मारे हैं बेचारे के। मार हथुआ लागत है डैमेज होई। महूक लागत है। हमका सारे मुर्गे ठेल देने यार, हम तो समझ ही नहीं पाए। चला, लाग बड़े दुनिया तू बचा है, सामानो चला बांट ले। अरे लाग ओकर टेंशन ना है, सामान की ज्यादा टेंशन आए। चल पहले बहरे सामान देखी, ये सामान सब सही है। ला, सारे बर्तनों चुराई गेन, बाल्टियों चुरा ले गेन। हाँ बे, तोहरो घरे में चोरी होई है। तोका सारे रखे बेकार है, तोका दू जने के। अरे यार, तोर बचावे चक्कर में देखा था का हाल होई है। ऐसे बचावत रहे मार खाए के। ये मारे तो और का करे ऐसे ज्यादा। मार खाया, देखत है ये। चला भाई, तोहरे ज्यादा लग गवा, तू जा दवाई कराई जाओ, जा पहले दवाई ले, पहले ठीक है। तोहरे में तो लाग बा। वो जा दवाई कराई जाओ। जा।